अरे हे बिट्टी, हम तो खुरपवा भुलाइ गए, नाई लेहे है, कतू लाए बैठाउब? अरे हम ले है अम्मी तोर खुरपवा, चलो हाली हाली चला बैठावा जाए, बड़की अम्मा बैठा के चला आए सब चीज। और का सासू अम्मा, देखा तू, बड़की बूढ़ा के आगे न रहा थी सब कामे मा। देखा तो सरसइयो झटपट काट के धोई लाइन, बटोरी दीन, और पानी ढकार के ढाकी तोपी दीन। अब ओकरे बाद मनी झटपट जाए के नी जोन्हरी और उर्द और कांकर, खीरा, लौकी, कद्दू, कोहड़ा, तरोई, नेनुआ सब बैठाई दीन। आ तो के देखिया, अब वहाँ काटई कुली घरई चला गई। उहई तो दुलहिनिया हम बड़े तेवान मा रही थी कि कैसे बड़की जिज्जी कुल कई लिया थी हाली हाली झटपट। देखियो झटपट गए, वना तरह काऊ बतला था इनके काऊ ना। वतरा दियर मा कुली घरई गइन, पूरा सरसइया काट के कुली ढुआई लाइन। आ तऊ के जाने दुलहिनिया, तऊ के पनिया दहकार के मटकी झट से ढाँक तोपी दिहिसी, तऊ के जाने मटकी, तऊ के वनकै छोटकी पतोहिया गई कुली बियवा कौरी भूज डारिस। तऊ के जानी दुलहिन, तऊ के कुली घरई गइन, बैठाए बैठाए के जोन्हरी, उर्द, खीरा, कांकर, नेनुआ, तरुई, कद्दू, कोहड़ा, लौकी सब चीज बैठाए के, और तऊ के गहूँ काटे चला गइन। और जाने दुलहिनिया, कहा जानी कैसे हमार बड़की जिज्जी कुली कमवा कई लिया थी और थकाबाऊ नाई करतीन। हम बड़े तेवान मा रही थी और हम तो कमवा करत करत थकी जाई थी, एकदम बेहबाला होई जाई थी, एकदम परेशान होई जाई थी, एकदम हम लस्त होई जाई दुलहिनिया। लेकिन त काव करबई करी, अब हम न करी तो तुहू न कई पउबू, नाई खेती बारी काम करे यहाँ पढ़त लिखत रही हूँ। वही के मारा काव करी दुलहिनिया, हमहू यही में घिर्रावा करी थी। हमहू सोची थी जैसे बड़की जिज्जी हाली हाली करत हैं वैसे हमारे हाली हाली कुल काम होई जाए। अच्छा चला हाली हाली बैठाया आवा जाए अपने सब, अब ओकरे बाद चला चली अपने गोहूँ काटे के लगा लगाई दी है, नहीं तो बड़की जिज्जी के दाएं बाएं के धाई नहीं है। देखा तू रोजे पानी बरसात है, आनी आवत, बौखा आवत है, अपने रह जाए तब भीज भाजी जाए तब बहुत झुरुआवे के परे खोल खोल। देखे पतैया, अकलिया बहु मनई काटत रहे, देखे न गौवा बहु मनई काटत रहे, दावे के बटुअरे रहे। अब देखियो रतिया के तब के आनी बौखा आए, पानी गम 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 बरसई लाग। अरे राम, अरे राम, का जनी सब दाई पाइन, का जनी बानी पाइन बजवा की कुल वैसे छितराए गवा सब कहे। अरे चलू अम्मा, अगवा बढ़ी चल, हाली हाली चलू, झटपट बैठावा जाए, नहीं तो यही दूसरे के चक्कर में तहार गौवा उहाँ परा रह जाए। हाँ, नहीं तो हाली हाली चला। अरे हाँ बहिनी, चलत त हई, आवा हाली हाली तोहरे सब। ये सासू अम्मा, अब हमारे पापा तो उर्द बैठाए रहे नाली मारी मारी, और खूब फरत रहा, खूब फरत रहा। अरे हाँ दुलहिनिया, हमहू नाली मरुआए है, नाली हमहू मरुआए है, वही से लिए बैठाई दिए जाए उर्द और जोन्हरिया। हाँ, वही से लिए अपनी खीरा और कांकर और लौकी और कोहड़ा, कद्दू, नेनुआ, तरुई, सरपुतिया, सब चीज वही बैठाई दिए जाए। और वही जोन्हरी के वार खीरा, कांकर, लौकी, कोहड़ा कुल बैठाई दिए जाए। और वही जोन्हरी के पेड़वा पर चढ़ी चढ़ी जाने दुलहिनिया झपई झपई सरपुतिया बाहु फरे, बाहु फरे। हमार नाली मराई रहे है खेतवा भरे में। तब बताओ, ठीक बा सासू अम्मा, नाली मरवाए यहाँ तब। अब वही चलिए बैठा दिया जाए ना, पनिया बरसे तो वपा ऐसा ना करे उर्दा पे, बाहु फरे उर्दा, बाहु फरे। और उर्दे का सासू अम्मा, खीरवा, ककरिया, नेनुआ, तरुइया, कद्दू, कोहड़ा, लौकी, सरपुतियावा बाहु फरे। आ पानी लगाबे न करे, वही नाली में पानी भरा रही, कटाई दे, बही जाए। देखा था दुलहिनिया, ये तना है, ये ससिया नाली मराए है। हो, तना नलिया वा ससिया मराए दे है। यहरी ये ससियम बा, वहरी वा ससियम बा। और चला वहरी कुआरी उर्द बैठाई दिया जाए, और यहरी कुआरी जोन्हरी बैठाई दिया जाए। और जोन्हरी, नहीं, नहीं, यहरी कुआरी उर्द बैठाई दिए, नहीं, वैसा हमारे। और वो हमन थोड़ी मा, अरे आधा ज्यादा उर्द बैठाई दिए, और आधा से कम मा वो बैठाई दिया जाए, जैसे कोहड़ा भा, लौकी भा, खीरा, काकरी, कद्दू, कोहड़ा, और लोभिया, अब नेनुआ, तरोई, सरपुतिया, सब चीज बैठाई दिए जाए। जइहे सब्जी खरीदे के ना पड़े, सब अपने खेतन तैयार रहे, तब बढ़िया तोड़ के ले जाए, मजे से बनाए बनाए खाए। हाँ, हाट बाजार जाए के कौनो कामे न लागे। आ गोहूँ अपने भवा बा, सरसों अपने भवा बा, सब्जी अपने होई जाए, त का करे जाए हाट बाजारी? हाँ, नहीं त पैसा फूके। चला सासू अम्मा, हाली हाली बैठाई दिया जाए, देखत यहाँ बादर हुआ त बात है। अब बैठाई दिया जाए, अब बढ़िया पनिया पाए, जल्दी से गल के जल्दी बियावा जामी आए। चला, हो, हरी कुआर पहिले उर्द बैठाई लिया जाए, ओकरे बाद जोन्हरी, कांकर, खीरा सब चीज बैठावे। यही उतार के धई दिया सासू अम्मा, यही धई दिया दौरवा बियावा वाला। और चला अपने अपने मुठा में के एक मुठा उर्द बिया ले लिया, खुरपा लिया, चला सेलही सेलही पे बैठाई दिए। उतार माई दौरवा हाली से, चलो बैठावा जाए, पानी चढ़त बाटे। झटपट बैठा के चले, हाली हाली वहाँ काट के बांध लिए। हाँ, नहीं तो बड़की अम्मा के काट के चलाएंगे, अपने परा रह जाए। ई नलिया पहिले बैठाई अम्मा। हाँ, हाँ, बिट्टी, एक एक नाली पकड़ा, भरा भरा बैठावा। कि चला झटपट गोहूँ काटे के लगा लगाई दिया जाए, काहे से आज इतवार आटै ना, इतवार का काटे के लगा लगावे के चाही। सनीचर उनीचर का नाहीं ठीक रहा, सनीचर चढ़ जात है गोहूँ मा। हाँ, नहीं तो चला आज इतवार आ जाए, अपना सब लगा लगाई दिया जाए। बड़की जिज्जी आज काटे गए हैं। ए सासू अम्मा, और जोन्हरिया का बियाह देसी आटै कि वो अकई आटै हाइब्रिडवा? हाइब्रिडवा तो नाहीं नीक लागत। हे बियाह तो लागत बाटे, उर्दा वाला बहुत बढ़िया बिया बाटे, देखत है केतना सुंदर देखात बाटे, बड़ा बड़ा दाना का उर्द बाटे। चला सुंदर उर्द बाटे, बैठा दिया जात बा, अपने बढ़िया सुंदर सुंदर उर्द होइ जाए। हाँ बच्ची, उर्दा बढ़िया बाटे, दुकनिया पर से खरीद के लायन है बीज भंडारवा से। अरे तो बहुत महंग देहे हैं जाने बिट्टी, 200 रुपया किलो उर्दा का बियावा देहे हैं। और जोन्हरिया आधा देसी बा, आधा हाइब्रिड वाला आए हैं। हम कहे अपना सबके खाए ताई देसिया होइ जाए, अब भैंसिया ताई हाइब्रिडवा होइ जाए, वही के मारा दुई मेर के लाए हैं। चला ठीक है भाई सासू अम्मा, जवन ले आए हो सब ठीक है बा। अब हे सासू अम्मा, वो जवन लमका करैलवा हुआ था, उहे ले आवा बैठाई के, आ झालरी दई के चढ़ाई दिए। आ उ हरदम फरा करत है, हरदम फरा करत है। अब अके पेड़वा जिया रहत है, तो अगले साल फिर वही में गछाई फरत बैठो, इनका नाय फरत। एक दाईं बैठाई दिए के उदाय फरत है। का कहत है दुल्हनिया? अकवा करैलवा जौन लंबा लंबा रहत है, तीत नाई हुआ था। हाँ सासू अम्मा, उहे जौन लमका करैलवा हुआ था, तीत नाई लागत। का रे दुल्हनिया, उ एक दाईं बैठाई दिए तो कई दाईं फरत है, कई साल। हाँ सासू अम्मा, ओका एक दाईं बैठाई दिया, बढ़िया तरी पावत रहे, तब ओका पेड़ वैसे बना रहे, और डारी झुराई जाए, पेड़ वैसे रहत है, फिर गछात है वही में अपने समय पे। ठीक बा दुल्हनिया, तब हम उहे करैलवा बैठाउब लाई के। तो फिर उहे करैलवा के बियावा ले आउब, ई वाला जौन लाए हैं, नी करैला ना बैठाउब। और उहे बैठाई दिया, तो के डारी पात झुराई जाए, काट दिया, फिर गछाए, फिर वही मा से फरे। उहे बढ़िया रहे, तब तक दुल्हनिया, उहे करैला, उहे बढ़िया रहे, 12 मास फरा करे वैसे। माई, हरिया बैठा दे ना, हरिया बैठाइए ना। हाँ, बिट्टी का बैठा दे, तो ससिया वाली जौन नलिया बा, ओका पकड़ा, अके एक नाली। हाली हाली बैठाई लाओ दुल्हनिया, हाली हाली बैठाई लाओ, चली चली, गोहुआ काटा जाए अपने सब। आज इतवार है, आज गोहुआ काटे के बाटे, अनियरवा तक का काटा जाए चल के। ये सही चैत लाग बाटे, दुपहरी उपहरिया नाय, सुताई के बाटे बच्चा। हाँ, हाली हाली कइ लिया, अब ओकरे बाद आराम ही रहे। हाली हाली आवा, तोहरे सब देखता, हम हाली हाली बैठाई दिए थे नाली नाली। ए, तोहरे पीछा पीछा हमहू आवत है सासू अम्मा, हमरे बच्ची पछड़ी है। नहीं, नहीं, इनका भौजी कहाँ गया, हमहू तोहरे पीछा आए हैं। चल, हमहू यहाँ आए गए हैं। अरे दुल्हनिया, भाई तो बहुत तेज बैठाई से, देखा हुआ पहुँचा दे, मेरा बताई से पहुँच गए थे तो। तो का करी सासू अम्मा, कहती है, गोहूँ काटे के बाद हम कह लाओ जल्दी जल्दी बैठाई। चलो चलिए, अब गोहूँ काटे नहीं तो बड़की बूढ़ा के काट के चला आई है सब जने। अब बटुआ के दाएं आई नहीं, अपने पछड़ी जावा जाए। अरे मोरी मैया रे मैया, दया का मारा जीरा मावा का कुआ पर नान नान चिरई दिए कंटुआ। आवा लीला दिया खा, बड़की जिज्जी का हमारे। का भा सासू अम्मा? बड़की बूढ़ा का भवा? अरे दुल्हनिया हे, देखत हे, बड़की जिज्जी के हिया ई पूरा चकई काट के बोझई बोझ बान्हि दीन। अरे केतना फास्ट चलतिया है हमार बड़की जिज्जी, केतना जल्दी जल्दी ये चैतवा में भाई चलतिया है। हम तो देखत ही देखत मरी जाबे। हाँ तो सासू अम्मा फुराई तो बड़की बूढ़ा ई चकई पूरा कटाई के बनाई लीन। का जानी अपने तीनों जनी काटतिया है। कैसे केतना जल्दी जल्दी इनके सब भाई चलत है, देखत है। आए गईन बाहरी सरसों काटिन, सरसों ढोइन, दूसरे दिन गईन भाई, जोन्हरी वोन्हरी बैठाइन, हे देखा तीसरे दिन आइन, गोहुआ काट के पूरे चका का बान्हि डारिन। अरे मोरी माई रे माई, यतना फास्ट के चली पाए, सासू अम्मा अपने सब तो परेशान होई जाबे। हाँ दुल्हनिया, उहे तो हम सोचत हन कि बड़की जिज्जी हमारी केतना जल्दी जल्दी काम करतिया हैं। अरे मोरी मैया रे मैया, हे देखत है दुल्हनिया, बड़की जिज्जी एक खेत वही कई चका कुली कटाए के बनाई लीन, हे देख यहूँ आला काटती हैं। अरे मोरी माई, ये तो मनई लगाए हैं, तबे तो कही केतना फास्ट चलती हैं। वही के काटी के कुल बान्हि डारिन चका भय, और यहूँ काटत हैं, हे देखा मनई लगाए हैं बड़की जिज्जी। चला दुल्हनिया, अपने सब हाली हाली काटा जाए। हाँ, चला सासू अम्मा, अब बड़की बूढ़ा मनई लगाए ले हैं भाई, एक इंची जल्दी जल्दी काटी लेंगे, पहले दाई लेंगे और का। अपने सब चला, अपने सब काटा जाए, कल्ले कल्ले काटे, कल्ले कल्ले दाए। अब भवानी की जाए फूका पड़े हैं। अब तो बरसी बरसी गवाए, अब के जा रोजे दिन हुए। अरे हे सासू अम्मा, देखत यहाँ गवा, बड़की बूढ़ा तक कुली जोन्हरियो जामिया है, देखा, यत्ता त पियरा होई गवा बा। चला देखा जाए के जाना पनो जामी आई हुए। हाँ दुल्हनिया फुरे हे, देखा, बड़की जिज्जी का हमरे त हे, देखा, जोन्हरिया बहुत बढ़िया जामी बाटे। अरे तो भाई पहले अक्सर ही बैठाई लिहिन, अपने दुई चार दिन पाछे बैठा बाटे। आ जैसे गोहुआ कटाई लिहिन भाई मनई लगाए के, पहले उनके कटि गवा, पहले दाई लेइहैं अपने। अब चला जात भाई काटे। आ चला पहले चल दुल्हनिया गोहुआ काटा जाए, तो जोन्हरिया अपन बाद में जब काट के लौटे तब देखा जाए। गोहुआ चल काटा जाए पहले। हाँ, हाँ, माई चल। चलू पहिले गोहुँ खेतवा का, गोहुँ वाले खेतवा चलू, पहिले गोहुँ काटा जाए, ओकरे बाद ये काट के लौटा जाए, तो जोन्हरिया कहीं चला जाए, देखा जाए अपने जामा होए जोन्हरिया। का रे माई, बड़की अम्मा केतना जल्दी जल्दी काम कइ लिया थी। देखा था उनके जोन्हरियो जामी आए, और सरसइयो पीट ले होइहैं, बिया के ढाके रहीन, और जोन्हरिया बैठाइन, जोन्हरियो जामी आए, गोहुँ काट के बान्हि लिहिन, अब कहो खेतवा के गोहुँ काटा थीं। हाँ बिट्टी, उहे तो हमहू कहत हई, बड़की बूढ़ा बहुत फास्ट चला थी। देखा तो वो चके वाला पूरा खेत कटाई के गोहूँ बन्हाई लिहिन। अब भाई मनई लगाई लिहिन, झटपट कटाई लिहिन। अब 2 दिन में ढोए के इकट्ठा कइके दाईं धुई लइहैं, अपना छुट्टी पाई जइहैं। अब का करी हमइन भैया लोग, भौजी लोग, बड़की जिज्जी, अब हम परदेस में रहत ही रहन, हमें कुछ खेती बाड़ी के बारे में कुछ पता ही नाहीं ना। अब जेठानी हमार अलगे कइ दिहिन हमका, अब हमें खेती बाड़ी के काम करे के परत बाटे, आ हम जानी नाहीं पाई कि कब काव करी, कब काव करी। अब या नहीं के वही आगे पीछे घरे के वना करी थी, इनके कुल घरे काव बतियात है, काव नाहीं बतियात है। तो जवन जवन हमरे बड़ी जनी करा थी, उहे उहे हमहू उहे सुनी सुनी करी थी। काव करबै करी बड़की जिज्जी, आ हमरे सहूरे नाहीं हुअत बा, हमरे अकेले में नाहीं बैठत है कि कब कवन काम करी, कब कवन काम करी। त देखी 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 दाखा नहीं का हमहू करत हयन, आगे आगे वही करत जाथिन, पाछे पाछे फिर हमहू करत जाई थी। चला बहिनी, पहुँच गयो अपने खेतवा में, चला पहटिया पाटा लिया अपन अपन। हाली हाली काटी लावा जा बच्चा, हाली हाली काटी लावा। चला सुताए सुताए काटा जाए थोड़ा थोड़ा, अब पिछड़ के दावा जाए का करे, हाँ? वतना अलवाला रुपया अपने नाय ना, बड़की जिज्जी भाई मनई मनई लगाए के कटाई लेती हैं, बन्हाई लेती हैं, और ढोवाई लई हैं, दवाई लई हैं। चला कौनो बात ही नाय ना, कराई दिया उनका, अपने सब थोड़े थोड़े करा जाए, 2-4 दिन लाग जाए और का। हाँ, जब दुनिया में सबके तब बाय वही काटे के का, सबके नाय काट के डाल लिए हैं। हाँ, नहीं तो जब सबके भीजे, अपनो भीजे। हाँ, नहीं तो यही में कहले बाजी बाजी मारे, भवानी की जाए फूंका पड़े। हाँ, नहीं तो। हाँ, सासू अम्मा का करबै करे, यही चाहिए। गैसिया वैसिया नहीं मिला थी, चूल्हा जला के खाना बनाए का परा था। पहले तो मोदी कहिन कि फ्री में कनेक्शन हो जाए, फ्री में सिलेंडर मिल जाए, फ्री में गैस मिल जाए। तब के अब हे देखा, मारी लूट मचाई है, मारी लूट मचाई है। एजेंसी वाले अपना ही कमाई कर लिया था। हाँ, जवन 900 के गैस रही, तवन 2000 के गैस दिया था, कहूँ 1500 के गैस दिया था। मारे यहाँ एकदम मधवा का लूट कर दिए हैं, किसानों का एकदम लूट लिया था। हाँ, दुल्हनिया गैस तो महंगाई करे हैं, वही के मारा तो नहीं भराए पाए ना हमहूँ। अरे मारी माई रे, अरे मारी माई रे, अरे का होइगा सासू अम्मा, का होइगा? अरे मारी माई, अब का हुए रे दुल्हनिया, हे देखा था हंसिया वाला हमार गोड़वा कटि गा सगरवा रे मोरी माई हो, मारी खून, मारी खून, हे देख दुल्हनिया हमार गोड़वा कटि गवा रे। अरे माई, कैसे तोर गोड़वा कटि गवा? अरे दैया रे दैया, कुल खुनवा बहि जात बा हमरे माई के। अरे भौजी, अब का करा जाए रे, माई के गोड़वा कटि गवा। अरे मोरी माई, अब का हुए? एक तो बूढ़ा वैसे ना काम बूता कई पावत रही रे, देखी दाखा कौनो खान करत रही, पता करे रहत रही, बड़की बूढ़ा के का हुअत बाय, का नाई हुअत बाय। अब बूढ़ा के गोड़वा कटि गवा, अब का हुए? अब कैसे पता करिहैं, अब कैसे काम बूता हुए खेती बाड़ी के? अब तो सब बिलाए जाए रे मोरी माई हो। अरे, अरे बिट्टी, अब का करा जाए? बिट्टी जा खटिया लावा, बूढ़ा के लेके चली, पट्टी बन्हाई लावा जाए। अस्पताल से चला पट्टी बन्हाई लावा जाए। अरे बिट्टी जा खटिया लेके आवा, बूढ़ा का लार के लेके चला जाए। अरे अम्मा, तू कैसे काटती रही गौहा की हियां गोड़वा में कटि गवा, तोहार सगरो गोड़वा कटि गवा। अरे दुल्हनिया, अब हम का बताउबै करी तही से। अरे दुल्हनिया, अब हम का तही से बताउबै करी कि हमार गोड़वा कैसे कटि गवा। अरे दुल्हनिया, निउरे निउरे गौआ हम कहेन लावा, हाली हाली काटि दियई। अरे बहिनी, हंसिया बाबा ई खुटिया पर से सरका सरसैया के, अगप से आए के जंघिया पर हमरे घुसरि गा, फाटि गे मसुइया। अरे मोरी बहिनी, अब हम कैसे जाए पउबै? अब हमका कैसे लइके चलबू तोहरे दुइनो जनी? रोवा ना अम्मा, रोवा ना माई, रोवा ना, जात हई हम झट से खटिया लइके आउब, दुनो जनी लादि के लइके अस्पताल चलब, पट्टी बन्हावा जाए तोहरे गोड़े में माई, रोवा ना। हाँ, सासू अम्मा रोवा ना, जाती है बिट्टी झट से खटिया लइके आई है, लावा हम तहन का पकड़े रही, खुनवा जौने बंद होई जाए, तो लइके चला जाए लादि के। जा बिट्टी तू खटिया लइके आवा झट से। रोवा ना सासू अम्मा, रोवा ना, पकड़ के दबाए है, खुनवा अबे बंद होई जाए। अबे बिट्टी खटिया लइके आवती है, अबे लादि के लइके चला जात है, अबे पट्टी बन्हाई दिया जाए। हाली हाली चले रहो भौजी, हाली हाली चले रहो। अरे बिट्टी चल खेन, हाली हाली चल खेन। नीचा बा अम्मी कुछ दर्दिया? अरे सुई दवाई भई गया बच्ची, आराम भवा बाटे। सासू अम्मा का बलकारा ना आराम होई गवा बा। चला लइके घरे। उतारा बिट्टी, आराम से उतारा सासू अम्मा खटियावा, नीचवा धरा। अरे छोटका बहिनी, ई का होई गवा तुहे हो, पलस्तर बनी गवा? कैसे गोड़वा टूट गवा छोटकी? कहो छोटका बहिनी, ई कैसे होई गवा तोहरे गोड़वा में पलस्तर बनी गवा? अरे बड़की जिज्जी, वही गौहा काटे गई रहन, आ निहुरी के काटत रहन, आ वही सरसैया का खुटिया में बाझा हंसियावा, बस आए के सर्र से लाग जंघिया में हड्डिया फर्र से कटि गए, जंघिया पर गए। अरे मोरी दीदी, अब तो हमार चैतवा बिलाई गवा, अब तो हमार खेतिया बिलाई गई, गौहा सरसैया कैसे सिरजा जाए। अरे चुप रहा छोटका, अब जवन होइगा तवन होइगा, कल्ले कल्ले हुआ बाई करे। खाऊ करबू, अफनान तरयू। लाग गा हंसिया, अब गोड़े का हड्डी कटि गई, प्लास्टर बनि गया, अब 1 महीना, 1.5 महीना प्लास्टर बना रहे तो कहूँ ठिकाबू बहिनी। एतना ना अफनानी होती। ए, उहे जवन कहा थी, अथी में साला, देर से भले, अरे दुर्घटना से भले देर रहा था, देर होइ जाए भले दुर्घटना ना होइ पावे, लेकिन। अरे बड़की अम्मा, हमरे माई के गोड़वा कटि गवा। अरे बड़की सासू, अरे बड़की सासू अम्मा, हमरे सासू अम्मा के गोड़वा हंसिया वाला के कटि गई, हड्डी प्लास्टर बनि गवा। ए, चुप रहा दुलहिन, चुप रहा, सब ठीक होइ जाए, सब ठीक होइ जाए। अरे हमारी माई, का होइ गा हमरे चाची के गोड़वा मा? अरे चाची, पेड़े पर चढ़ी रही, गोड़वा तोहार टूटि गवा। कैसे चाची गोड़वा टूटि गा तोहार? कहाँ गई रही, लकड़ी तूरे गई रही हूँ? अरे ए बड़की भौजी, हमार माई लकड़ी तूरे ना गई रही, गोहूँ काटे गई रही। अरे बहिनी, चाची गोहूँ काटे गई रही ना आखिर, तो गोड़वा कैसे टूटि गवा? अरे दुलहिनिया, हम कहे न लावा निहुरे निहुरे हाली हाली गोहुआ काटि लियई। अब वही में मोट मोट सरसैया के खुटिया रही, अब वही में हंसिया बाझि गवा बहिनी। अब कस के घैंचे न जाए के धप्पा से घुसरि गवा, यही जंघिया पर हड्डिया फक से कटि जाए। अरे मोरी बहिनी, अब का हमार खेती बारी कुल बिलाइ जाए। चला ठीक है भाई चाची, रोवा ना, हमरे सब कई कराई लिया भाई, तोहरा। हाँ तो हे भैया लोग आयो, बड़की भाभी लोग आयो, बड़की जीजी लोग आयो, आज के वीडियो बस यही तक का बा। हमरे चाची गई रही गोहूँ काटे, उनके हंसिया लाग जांघे पर के हड्डी कटि गई फक्का से, ता इनके प्लास्टर बनि गवा बाटे। हाँ तो अब इनके सुई दवाई करावे के बाटे भाई, घर के मनई हुए चाची हमरे हुए, अब इनहू के खेती बारी काम करावे के बा। वही के मारा बड़का भैया, बड़की भाभी और बड़की जीजी, आज के वीडियो यही तक का बाटे। अब कंची अपने चाची के सेवा सासत कई दिए। अब मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। जय राम जी की, जय राम जी की।